अरे बड़की जिज्जी, गोड़ धरत ही, लिया तोहरी ताईं पापड़ लाई जिज्जी, और कहा कैसे अहा? अरे बहिनी, ललका भले है बहिनी, आवा बहिनी, बैठा, बनी रहा बहिनी, भगवान बनाए रहे बहिनी, दूधो नहा पूतो फला बहिनी, नाती पोता जुड़ाए बहिनी, झालरी लागे तोहरे। काहे जिज्जी इतना उदास अहा, कौनो बात होइगे का जिज्जी? अरे बहिनी, का बताई, आज होली नजदीकानी बा, बड़े मौके पे बहिनी गैस चुकि गए। अब बहिनी धंधो बिजनेस जौन खोले ही बहिनी, एक्को कुछ बिकातो नाहीं ना। बाहर दुकान लगाए के देखेन बहिनी, गली कूची में जाए जाए देखेन बहिनी, लेकिन बहिनी एक्को हमार बिकाते नाहीं बहिनी, बहुत हैरानी बा। आज घर में पिसानो चुकि गवा बहिनी, कैसे हम रोटी वोटी बनाई, कुछ समझ में नाही आवत बा। दुई ठू गेदहरे हैं बहिनी, उनका गोझिया सोझिया चाहबे करी, सबके घरे बने बहिनी, लड़के ऐसे देख के ललइहैं बहिनी। वह सोचत ही कहाँ से लेके आई, सोचे रहन बिक उक जाए, 200-400 कुछ मिल उल जाए तो लड़कन का त्योहार मन जाए होली पे। लेकिन हमका लागत है बहिनी, देवलिया की नाईं होलियो ऐसे जाए गरीबिन में हमरे। का करी बहिनी, कुछ समझ में नाही आवत बा हो ललका, यही से मना बहुत आज उदास है। लड़कन के मुँह देखी तो बहिनी तरस आवत है, का करबे करी। मान लिया पिसान नाइन बहिनी, गोहूँ सोहूँ जौन है कोटा से ले आऊ, मिले उले तो बहिनी पिसना तो होइ जाई, दुइ चार रोज भतवे खाए गुजारा कइ लेबे। लेकिन बहिनी का बताई बहिनी, कुछ समझ में ना आवत है बहिनी, दिमाग एकदम डिस्टर्ब होइ गवा है। अरे जिज्जी, का बताई जिज्जी, उदास न हुआ। जिज्जी, का कही, मौके पर हमरो गैसिया चुकी है, नाही दे दी चैला वैला लिया, लकड़ी उकड़ी तो मदद कर सकी जिज्जी। गैसिया तो हमरो चुकी बा, ना धरा पाएन, वही चूल्हा उल्हा बनाऊ। ये पपड़वा मा झुरान रहा, पिंकिया कहिस, "ए मम्मी, ए, जा जौन है, बड़की माई के दे आवा पपड़वा, थोड़ी भूज ऊज के खाए लइहैं।" हम कहेन, "हाँ बहिनी, सही कहत है, लइके चली आएन जिज्जी।" का बताई जिज्जी, आपन सबके ऐसे नसीबे आहे, करमे फूट गवा। पैदा भएन तो धरती नाही फाट गे जिज्जी, समाए गवा गहुआ तीनों जनी एक साथे। नसीबिये गोड़ी रही जिज्जी। हाँ, जो यही में बीते के रहा, घासिन छोले का, चौके बर्तन करे के लिखा रहा तो। हाँ बहिनी, ये तो बतिया है ये बा, एक जने मिलो है बहिनी, वहू बनवारू, दहिजरू पूत बहिनी, उनका काव कही, वहू परे परे बहिनी खात हैं, धुंधुआत हैं, कौनो गति गम्मे नाय ना, कौनो बहिनी फिकिरिन नाय ना, कौनो फिकिरिन नाय ना बहिनी। यह बहिनी तुमसे अपने मन के बात बतलात ही, पे केहू सुने बहिनी तो काव कहे बहिनी। बहिनी जौन है ऐसे सूरज भगवान ऐसे मूड़े पे चढ़ जइहैं बहिनी, कपारे ले आए जइहैं। जौ कहा बहिनी सोए के उठी जाए, सोए के उठबो ना करते बहिनी, का करबे करी, वह हाल है हमार बहिनी। बलमा मिले हैं सवैया मैं का करूं, बलमा मिले हैं सवैया मैं का करूं, बलमा मिले हैं कुटैया मैं का करूं। हाँ जीजी, वही गनवा के निहार तो हइये बा, बलमा मिले हैं सवैया मैं का करूँ। का करबू जीजी, है गति नहीं है। भगवान दुई ठू पतोह दिहिन, दुई कोने के दिहिन कि दुई लंका में पहुँच जाए तो फूंक दिए दहन होइ जाए। एक ठू बिटिया बा जीजी, उहो तोहर मूड़े पाए के बैठी बा। का करबू जीजी, आपन आपन नसीब आए, करम आए जीजी, जवन लिखा भरा है तवन ऐसे भोगा जाए, का करे खोए जीजी। का करी बहिनी, एक तो जियरा और बहिनी जवन है नाही लागत बाटे बहिनी, का जानी काहे हमका लागत है न हो ललका। ऐसा ही हमारे भइयो बहिनी हमसे सब नाराज हैं, दुखी हैं बहिनी। वीडियोवा बनाई बहिनी, केहू वीडियोवा देखबे नाही करत, हमारे भइया बहिनी केहू कमेंट कइके बतउबे नाही करतिन, वीडियोवा कस लागत है, कस नाही लागत है। तो भइया बहिनी कवन ऐसा गलती होइ गया है मोटका जीजी से, बतावत जाया भाई वीडियोवा का, ठीक है। और जौन है, आप सब आपन राय दिए, कौने टॉपिक पर वीडियो आप सब देखत जइहैं, हमार पूरी कोशिश रहे वही टॉपिक पर वीडियो बनाई। तो भइया हमार दुख सुख ऐसे लाग रहे। अब होली देखा हमार कैसे मनत, जैसे मने तोहरे सबका जरूर बतउबे। अब भइया इहे हमार दुख रहा, आपन बताए देहन, जस होए भइया कमेंट में लिख के बतावत जाया। हाँ तो भाइयों बहनों, आज का वीडियो यहीं तक रहा। वीडियो पसंद आया हो तो वीडियो का लाइक, शेयर, चैनल आप नया आए हैं चैनल आप सब्सक्राइब कर दइहैं। मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए जय राम जी की भइया।